आज एक अवधी कहानी सुनइँ, छीमी चोर। डॉक्टर जय सिंह व्यथित के लिखी कहानी है और इस समय हमका बड़ी प्रासंगिक लाग कि आज ई कहानी के पाठ कीन जाए, तो आप सुनइँ। छीमी चोर। आज एक महीना होइगा, सूरज के दर्शन नाय भा। सर्द हवा और ठंडी अपने शबाब पे बा। ऊ कहत है कि सूरज दादा मरि गए, अब हमरे राज पसार रहे। यही ठंडी मा केतना पुरनिया त सेल्हि गएन, केतना चले की तैयारी में हाँ। जेकरे घरे में ओढ़े बिछावे या पहिरे खाए के नाय बा, ओके कवन हाल होए, ई त राम जाने। जेकरे घरे में खाए के न होए और चार ठे लरिका होइहैं, ओके कवन हाल होए। बैठक दिन में भूखियो बहुत लागत है। पहिरे ओढ़े बिना त घुसुर मुसुर के चलि जाए, मुल रोटी बिना कैसे चली? ओमा लरिके तो भूख भूख चिल्लाए के छानी पगहा उठाए लेत हैं। सगर गाँव म सतई के कुछ अइसने हाल बा। मजूरी धतूरी मिलत नाय बा, भुड़की म मूठी दानो नाय बा। अब ले त कौनो खान चला, मुल अब बहुतै गाढ़ बा, अब बहुतै गढ़ाइगा, चलै वाला बिल्कुलै नाय बा। तीन चार दिन त कौनो जतन रोए धोए चला, पर आज काव होए। लरिके सबेरेन से रोटी बरे रोए रोए मरत हाँ। भूख से पेट पीठ एक होइ गई बा, मुँहे में फफरी परि गई बा, उनके दुख देख नाय जात बा। सतई जवानिन में महीना भरे के कोहिरा से सुखाए के धनुही होइ गएन। संझा क समय रहा, मजबूरन वह उठेन। संझै जाए के रजेंदर के खेते में हबर हबर मटरे के छीमी तोरे लागेन। करीबन 3-4 किलो तोरे रहा होइहैं कि काने में जोर के आवाज परी, "कवन आ मटरिया में हला हा रे?" रजेंदर जोर से गरजेन। सतई छीमी लइके भागेन। गुहारि लाग, पहुँचत पहुँचत पकड़ लीन गए। सारा गाँव इकट्ठा होइगा। जेहिन पहुँचे तेहिन धत तेरे की, धत तेरे की, कि लातव घूँसव देइ लाग। सतई अधमुआ होइ गए। वही समय गाँव के एक मानिंद बुजुर्ग जयराज सिंह पहुँचते सबका डाँट के फटकार के बगल केहेन अ गरज के बोलेन, "का गाँव में सब केउ मरइन क सेर हा कि केउ ओकरे दुखेउ के राजी गहकी हा?" गरज परे पे सभै सतई भाई हमार ई कइ द्या, सतई भाई हमार ऊ कइ द्या, पर कब्बो केउ उनके पेटेउ के पूछ्या? मजबूरी म बहुतै जरेन पे छीमी तोरे गा होइहैं। एका चोरी नाय कहतेन। और चोरिउ अगर मानत ह्या, त ककरी के चोर तरवारी से नाय मारा जात। छोड़ा, जात जा अपने अपने घरे। और सतई, तुहूँ से कहत ही, सुन ल्या, ई चोरी के गंदी आदत कहाँ सीख लेहा? जे खाए के नाय रहा त हमसे कहे होत्या, कुछ न कुछ त करबै करित। उठा चला, हमरे साथे 10 किलो चाउर ले आवा। हमरे खेत में मटर भई बा, जब तलक मजूरी धतूरी न मिले, रोजे छीमी तोर के ले आवा। कबो घुघुरी निखौना, कबो निमोना बनई के खा। सब दिन अइसने न रहे। सतई जयराज के गोड़े भहराए परेन, वा उन्हें उठाए के गटई से लगाए लेहेन।